चुप्पे आए न घर से हियाँ बात करे इतनी दूर। और घरे रहो तो हुआँ बात नहीं होती, और कहूँ चले जाओ तो हुआँ बात नहीं होती। अब्बे सारे आवत हैं सब परेशान करे। आवत होइहैं, कहूँ लुकान होइहैं। अब्बे कहूँ ले आवत हो। या हेलो। मिला। हाँ, आवत हो। का बताई हम। चले आओ। परेशान हैं। अरे, बहुत इंतजार करी थे, चले आओ। का यार, मुड़वा का चिल्लात हो? जाए कहूँ अलग। अरे, जाओ इसे। हेलो। बताई थे। हाँ, तो हम चले आओ, चले आओ करते हैं। कालिक थाना तो बहुत परेशान कर दिए यार ये। वो तो है ये। उठा के पटका बिन का मैं फूट फाट दिए हैं। हम तुका कुछ कहा है? रिसलाग है। तो तू हम बतवाई था, मुँह बैठे थे, तू बैठ जाओ। काहे डिस्टर्ब कर बैठ जाओ नहीं, बतवाओ। तू डिस्टर्ब काहे कर दिया? डिस्टर्ब किया नहीं तुका, बैठो। हाँ। हाँ, हम ना बतवाई, तो मना है, चला जाए। ना, तू बतवाई लो, हम ना बतवाबे, तू बतवाई लो। जाओ। का बताई हाल? हाँ। हेलो। सही रहा यार। अरे आओ, मौसम बहुत सही है, मिल लीन जाए थोड़ थोड़। हाँ। Hello, hello, hello. हाँ, बोलो। अरे बस सारे नहीं के नेटवर्क वही नहीं पकड़ते, आओ काटिया में। अरे काटिया। ना, ना, हम ना बतवाई, तो हम ना है। तोहन बतवाई जाना था। अरे शान कह के बहार दियो तू सब। कहूँ सुख से बैठ नहीं सकत हो, 1 मिनट की बैठ के सबके वजह से। हाँ? हट सारिया नहीं के आए ना बताई दे पीछे हमको। हाँ, अब या हियाँ बैठी तो शायद आवाज आवे। Hello, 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 hello. Hello. फिर आई जाओ, तू फिर आई जाओ। तू तंग कर दे हो आज हमें। अब फोन आ रहा मोबाइल, मोबाइल। जाओ। बहुत तंग कर देला सारू, गवा जानो अब। अब फुर्सत पाए नहीं भैया, अब इकट्ठे बैठन है। हाँ तो कहाँ हो भैया, कब तक आई हो? आए? हेलो। चला जाए? हेलो। अरे तो हमहू तैयारी बना ना, अब चला जात है, हाई जा कौनो मिला। हेलो। हाँ भैया, शांति से बतुआओ भैया। अरे यार, हमें बतुआ दो, दिमाग कैसे खराब किया तू सबे जहाँ पहुँचत हो यार। हेलो। ये सब पता एक बात बताई दी, कायदे में बात करो हमसे। हाँ। अब हम का बताई यार, बहुत परेशान। कायदे में बात किन करो हमसे, जाने हो? नेटवर्क वेटवर्क रहन नहीं है। तो तू चला आओ हिया, चला आओ, आई के दिखाओ। सिलौ बोलो यार, का भैया, झगड़ा करते बतुआ था। अरे, वैसे मुँह कर लियो। अच्छा, बैठा रहो। हेलो। हेलो। चला आओ तू हिया। हेलो। दिमाग बहुत हमार तू खराब ना करो। हमें काहे मारे डारत हो यार? तू हुक्का यार, कहाँ फोन आवत है, तू हुक्का हिया। तो ना हमार बरवा काहे नोचे डारत हो, दिमाग खराब है। अच्छा पूछ, चलो, बतुआ, बतुआ। हेलो। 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 ये बात बताई दी, दिमाग ना खराब करो हमार। अजीब आदमी हो यार, ना बतवाई का? Hello, hello. कैसे? हेलो। या गोबर गंद मुँह लिया, ये बतुआत हैं, वहाँ आइटम से आए हैं। अब्बे तुमका पटका, अब्बे मैं क्या, ये अब्बे बता दिया है। का हुआ यार, तू काहे गर्मी आप? तो काहे तू हम फोन में बताए थे, तू का कुछ कही था? अरे हम पता नहीं कैसे तो अच्छे से चला जाओ, जाओ। काहे चले गए? हम अठे रोज हम बैठत रहे। तो रोज बैठत रहे ना, हमें पट्टा अट्टा है। तो तू आज हिया काहे चला आयो? हमार मन करे। हेलो। हेलो। हाँ, रुको यार। हेलो। हेलो। हाँ, दादा, ये नेटवर्क काहे कट जाता है यार? तो हम का करी, तू मारा जात? नेटवर्क काहे कट जाता? तो हम का करी? हेलो। अच्छा, काहे? हाथे हम रोज हम बतवा। हेलो। हेलो। एक तो 500 रुपया वाली मोबाइल लिया ना, कौनो में रोक है। हेलो। कहाँ हो तू? अरे यार, तू कहाँ जवाए? कहाँ हो? हेलो। हेलो। कहाँ हो? हेलो। हम तुहसे बताई है, कहाँ हो तू? ये तो कहाँ करत हो रे? का हुआ? चिड़िया उड़िया गयो है? हम फोन में बतवा जो, तू वैसे बैठ जाओ। चिड़िया न हो तू? हम जाई थे तू यार, हेलो। बहुत तंग कर दियो। बैठो थे। हेलो। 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 कहाँ रे हो गए? नहीं यार। अरे भैया, चला कोई, चला यार, बहुत देर हो गया। हाँ, कहाँ जा? यार। अरे वो बकबुआ कहाँ ना मनबो तू? बहुत हरामी है, का बताई हम। परेशान कर दी। कहाँ ना मनबो? हेलो। कहाँ जाए? एक तो भाई तोहरो फोन खराब है यार। एक बात बताई दी हम तुहका। तो तू हमसे ना काहे बताओ, तो उनसे बताओ। यार, तुहका नाहीं कही तो फोन में हम बतवाई। तो अतना तेज बोला जात है, हाँ, 1900 हम चाहे जब बतवाई, तोहार काहे मूड पिरात है? 1987 वाले लागत हो यार तू हमें। हेलो। अरे, इनका मुँह का है यार? इनका कवन मुँह है? बहुत डिस्टर्ब करो दोस्त तू हमें। यार, तू अपन काम कर, तू ऐसी मुँह कइ लो, ऐसी मुँह कइ के बतवाओ। डिस्टर्ब बहुत। तू ऐसी मुँह कइ के बतवाओ। तो डिस्टर्ब ना करे, हमें का बताए दी थे। हेलो। हाँ? हेलो। अरे, तो उनका हम मारिन डारब, यह का बताए दे। तो हमें काहे मारे डार था? हेलो। ठीक है, लटकत का है? हेलो। रुको, हम आई थे, 1 मिनट, रुके रहो। हाँ, जाओ, जाओ भैया, जाओ, भला फुर्सत पाएन हम। वो हेलो मोबाइल।